कहाँ से गड़बड़ है, कहाँ से गड़बड़ है? ई तार कटाए दी हमार लइटिया, खाओ नहीं दी। बताओ, इधर तारवा तो उहे पूरा लगिए पहुँचा बा वहाँ। हैं? यहूँ से नाई गड़बड़ बिलगात बाय। बटनिया कुल हुमसी बैठी हैं। ए, वह का करता? हैं? बटोर लगा का करता? मने लइटिया हमरे घरा नाई जात बा। हम तोहरे लइटिया ठीका लिहे हई? जब लइटिया लगवावे लाग रहे हम तो कहे रहो कि भैया हो आधा बिला हम दियब, आधा तू दिहो। कह रहे, "अच्छा चाचा जलाए लिहो।" त हम भैया आधा तो पकड़ावते रहे। कहिया तू पकड़ायो है? पकड़ायो तो तोहार लइटिया काटे हुए। तू अपना काटे हो? तब का हराम कैसे जलावे दिया? बिल हम जमा तो मने रंडा चलाओ, एक्सीलेटर वाला वो जौन है चलत है भर्र भर्र, वो का चलाओ, और हाथे से आरी काटो, ओकर बिला के दे हथवा वाला। तू ओकर गारंटी ना दे। हाँ। हाँ। एसी चलाई चाहे कूलर चलाई, जौन मना कहे। अरे, तू ऐसी तैसी लगवाया हो, अपना भर का लगवाया हो, समझो? अब तू हराम के जलाइबो? हाँ। जाओ तू छुई जो बटवा। जाओ, हथवा काट के धर दी। हथवा कैसे तू काट देबो? 2 साल होई गए जलावत। 2 साल होई गए, 2 साल में कोदाई मने तू अब पैसा ना दिए का? कब तू पैसा दिए? नहीं, तू पैसा ना दे। तू यार, सुनो, हाथा बाही वाला काम हाथा बाही वाला बात नहीं। तोहार धरता नहीं खाए, हराम के तू जात हो, टेंगरी बाई सोआ रहा तो अब अकेल खाए वाला बाटे हो, हीटरो जलाई लेत हो। हम लइटिया लेबू ना। हीटरो में कितना लाइट लागे, इतना लागत है, मोटा वाला लागत नहीं। कहे तो कहे वही जात है, मोटा वाला लाइट लागत है। बड़े लाइट वाला हम नहीं। तू चला गयो, तू बड़वा लगा तो हम तुम्हें काट देबे, एक बात समझ ले। ऐसन तो होई ना सकत। कुछ नहीं। हाँ। तू है दिखाए ना पड़ियो। लाइट हम और जो पंखवा चलावत हो? पंखवा, आखिर लइटिया हम सारे ले आई तो हम न चलाई, ते चलाई रे। और जो ठंडवा करे वाला पनिया वाला ऊ चलावत हो कि ऊ अरे हम लाख चलाई, फ्रिज, वो कब फ्रिज चलाई, कूलर चलाई, तोहार काम है फ्रिज ले आ, हाँ, झगुआ भल्ला नौटंकी किया, ओकर जमादार हम होई जाए का? काहे तू जमादार ना बनो, जब हम काट देन तो काट, और तू बोर्ड किनारे जाओ ना। ई काहे? अब तू जाओ, तू देखब कहाँ जाबो, तू हेलो, जाओ। जहली तू इहे लड़की हम लइयो, जाओ, इहे काम आपन चलाओ। और लड़की किनारे आए हो बता तो तू का जलबो। देखाए पड़ो फिर आए घर में। ठीक बा, रुको, यही लागे हम देखाई दी तो तुम्हारा। तू देखाओ। हाँ। हाँ। हेलो, हाँ भैया, जय बाबू। के चलो, कतना पहुँचान घर पर। पहुँचान है भाई, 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 हमार पहुँचान नहीं देखो। तू जा अपने दुआरे पर से फोन करो, जा। अरे साहब, जा। तनिका आ जाओ, एक ठो यहाँ लाइट काटे के बा। लाइट काटे के बा। बिला दिया जाए तो परान निकलत है, लाइट कटवावत हो सारी। भाग सारे से जा बताई, जा। देखो, कच्ची कच्ची गारी ना देना, खोखी आई, एक बार बताई दी। चाहे जो हो, तू जा, ऐसे बताई। देखाए ना पड़े, बहुत हाँ साहब, हाँ, हाँ। अरे, ये बतुआत बना, यही नाता जौन है। साहेब, आ जाओ ना, ए, लइटिया है, काट काम करो कुछ, तब ये डिस्टर्ब करत हो। हाँ, सोचन लाओ कुछ। घर घुसन के घर आए हैं, बाई है, बगलिए हैं। हाँ, हाँ, साहेब, आ जाओ, आ जाओ। लाठियाँ पकड़ाए हैं। ओ, तू केकरे घर लाइट दो? ये जायसवाल ही है। बिला जमा बा। जमा बा ना? हाँ, चलो और आगे घर देख ली तो। ये तो पहलवान के घर हो। हाँ। और ये तो बा इनके नहीं। देखो ये तो। ये इनके यहाँ तो ताला मारा बहू। हाँ सर। पहलवान के घर तो ताला मारा है। हाँ। तो का की जाए? तब का करा जाई का? लाइट जौन है लइके, ओकरे बाद जनिहे कि हाँ साहब आवत है, तो ताला मारि मारि बैठत है। भाग लिया। पहले जान गए कि आवत पहले जान जाता है। इनका तो यार 15,000 बिल बकाया बा। तब का करा जाए साहब? चलो अच्छा, बाद में आ जाए तो फिर से मिला जाए। ठीक। ये सोनी क तो भैया देखी तो उनका कितना बिल बकाया है, उठाओ देखी तो मीटर। अरे आराम से उठाओ मर्दे, और उठाओ, और उठाओ, ये मर्दे। अरे खाए पिए नहीं हो का? नहीं साहब। और उठाओ ढंग का, उठाओ। हाँ, बस, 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 ऐसे पकड़ रहो। अरे गिराओ ना यार। चलो, छोड़ दो। बड़ी मेहनत की हो। ए भैया, इनका तो 6,000 के बिल आए हो। हाँ साहब। काट दीजिए लाइटिया इनका। काट दिया जाए। काटो, काटो, निकालो बिल। लेकिन साहब, ये हमार घर हुआ। तोहार घर हुआ? हाँ। अरे तो बिला ना जमा करो, तोहरो लाइट कटी। अरे तो साहब, रहाई दिया जाए। काटो, काटो, हम वो सब नहीं सुनना चाहे। हाँ, लाइट बचाओ खुद पहले तो, लाइट बिल ना का रे सारे, कत लइटिया काटे जात है? का काका? ई मने अपने घर का लइटिया ते काटे जात है। तो का करबा, अपन घर थोरो देखा, हम तो नौकरी बाटी। अरे बताओ न, साहब आप के हो? हम चाहे जे होई। हाँ। लेकिन ये बताओ लाइट बिला काहे जमा कियो? अब भाई पिछले सलिया जौन हो, पिछले महीनों में अभी भरे ना है। मैंने तो लाइट बिला भरे तो कैसे लाइट बिल बताओ, बिल का बताओ। देखो साहब, हमरे लगे जौन है वो नाहीं है, का काटिन ना, एसी खाली चलाइत है और वो है फ्रिज ही वो चलत है और खर्चा हमरे ना है कि तो पानी वाला टिल्लू पंप वाला वो चलाइत है, चाहे और जौन खर्चा चलाओ, नहीं है। चाहे जौन चलाओ, ठीक बा? और लाइट बिल जौन है तो का जमा करो। बस, अरे ऐसा बात। ए, ड्यूटी पे का हाथ ना लगाओ, ठीक बा? लड़का तोहार वो ड्यूटी के बाद रही, अभी वो ड्यूटी पे है, ठीक बा? और ऐसा ना साहब ना। वो लाइट बिल जमा कराओ ना, नहीं तो ये केबिल कट जाई, केबिल कट जाई। केबिलिया काट देबो? हाँ। पूरा ही काट देबो? एकदम से। का बताई साहब, अबहीं हम पैसवा दिहन है। अरे तो पिछले महीने दिए हो। ओए पहुँचा नाहीं हो, एंट्रिया नाहीं किहे होइहैं वह सब। तो का अपना चाहे देखो पावर हाउस पे। अच्छा ठीक है साहब, अब एक रोज दो रोज और देख लियो और काटो ना साहब। ठीक बा, ओका देख लियो, जमा कराओ बिल। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। हम देख ली थे। ए भैया, यहाँ आओ। हाँ भैया, हाँ। ब्रजभूषण के घर ये हो? हाँ भैया, हाँ, हम ही हुए, हम ही। तुम हो? हाँ। तो लड़का केकर कटाव कहत रहे? वो उनका बेशर्मा का। आयो रे माँ। अच्छा, बेशर्मा का? हाँ। चढ़ जाओ भैया, काट दो। काट दो, लाइट काट दो, काट जल्दी। अच्छा, हम जाता ही नहीं, पर कहूँ मैं देख ना लिया। ठीक है, ठीक है। हाँ। अरे भाग, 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 भाग। हाँ, काट। चलो, जोड़ा लाइट, जोड़ा, काट, काट, लाइट, जोड़ा। आओ, बिल दी थे, वैसे हराम कराए हो लियो, और तू ही बुला लेके आयो है। अरे तो का मने हमार, मने बिजली हमार कटा रही। अरे तब कहीं तो उड़ाई दियब सन्न से ही अरिया से, टाको नाहीं चली। अरे जाओ यार, जाओ, तुम जोड़ाई लो तोरे हिम्मत हाँ, जाओ, हम जोड़ाई ले, जोड़ाई। आई गए तो अंदर सबका जनी। हाँ।